सुखवा में सब केहू साथे, दुखवा बटावे वाला के बा। सुखवा में सब केहू साथी, दुखवा बटावे वाला के बा। काहे खातिर सब केहू आपन, आपन कहावे वाला के बा। काहे खातिर सब केहू आपन, आपन कहावे वाला के बा। सुखवा के सब केहू साथी, दुखवा बटावे वाला के बा। मेरे भगवन किसी को गरीबी न दे, मेरे भगवन किसी को गरीबी न दे, मौत दे दे मगर बदनसीबी न दे। मेरे भगवन किसी को गरीबी न दो, मौत दे दो मगर बदनसीबी न दो। इस गरीबी के चलते कई घर उजड़े, इस गरीबी के चलते कई जल गए, इस गरीबी के चलते कई मर गए, इस गरीबी के चलते कई जल गए, इस गरीबी के चलते कई मर गए। इस गरीबी को जग ने तोड़ा बहुत, कुचला मोड़ा और घर को तोड़ा बहुत। मेरे भगवन ऐसी बदनसीबी न दे, मौत दे दे मगर ये गरीबी न दे। दुलहिन, ए बड़की दुलहिन। का भाई अम्मा? का बनाई बनाई दुलहिन? का बनाया नहीं अम्मा, इहे थोड़ी किनकी चाउर रहा है, और का कहथिन दुई तीन ठो आलू रहा, तो इहे धरे है बटुलिया में उबलई खातिर। अब भतवा ई किनकिया चौरा चढ़ाए है चुरई खातिर। त सोचो अब्बे भतवा बनि जाई, तब अलुइया निकुअल के अब भरता वरता मीज के खाए लीवा जाई। और का कीन जाई, और कुछ घरा में हइये नाई बाटे। अरे का करबू दुलहिन, पेटवा भरे से काम है, चाही जवन मिली उहे खाए के पेटवा भर जाई। का करी अम्मा, तोहार त दुइनो बेटउए कमात हैं, लेकिन का करी, अब नाई घरहू के भेजत हैं, लेकिन नाई घर के खर्चवा पूरा कर पड़त है, त का करी अम्मा? एक ठो बात कही अम्मा। का दुलहिन कहव, कवन बात कहवैया हऊ? ए अम्मा, जैसे कि तू जनबे करत ही, हम रखिया बहुत बढ़िया बनाए ली थी, त हम कहत हई ना अम्मा कि रक्षाबंधनवा नकचाते है, त हमार तो मन कहत है हमहू आ छोटकी दुइनो मिली मिलके रक्षाबंधन बनाए डारी और रखिया ले जाए के बजरिया में बेच ली। और हरियो से पैसवा आई, हरियो से पैसवा आई तो घरा के खर्चवा निकल जाई। ए दुलहिन, बतिया तो खैर सही है कहत हउ, तोरे रखिया बनावे आवत है, लेकिन बहिनी हो, अगर रखिया बनाए के लइके जाबू बजरिया में बेचे, आ केहू नात बात देख लेई, त मनई का कही? इहे कहिहे कि हो फलाने के मेहररुआ, धमाके के पतोहिया, ए राखी बेचत बा बजरिया में, एतना नाई खाए के पूरा परती है। ए अम्मा, दुनियादारी के सोचबू त सोचते रह जाबू। आ काहे अपने घरा में नाई खाए पिए के बाटे, त कौनो नतवे बतवे तोहार आवत है रोटिया पे नमक धरे? नतवे बतवे त तब आवत हिन ना, जब रखा रहत है खाई का। अब केहू नाई देखाए परत बा घरे। आ जब अलहौले रहत है ना, गोहूँ धान कटा रहत, त तोहार नतवो बतवो सब खूब आवत हिन। एक्को नात बात देखात है कि लाव जाई आज सुखे रोटी खात है, नून दे आई। का करी दुलहिन, जब तक तोहरे बप्पा के ना नौकरी रहा है, तब तक खूब आवत रही बिटिया बहिन नात बात। तब तक जानत रही ना कि रोकड़ा चलत है, तो आवे सबही छह दिन रह रे जात रहिन ही। आ जब से तोहार बप्पा नाय हइन, घर छोड़ी निकरे, तब से अपने गेदहरनों का नाई पढ़ाई लिखाए पायो। दुलहिन अकेल रहेन हमहिन काव काव करीत। अब हमार बेटउओ नाई वह लायक हैं कि कौनो नौकरी ओकरी कइ सकें सरकारी। अब का बताई हम, और नातो बात केहू नाई साथ देते हैं। ए अम्मा, नात बात का सबका टोयो तब पलहेरम सरसों बोयो। नात बात सब बने पर के रहत हिन अम्मा। आज घरा हमार बिगड़ा है तो केहू नहीं कामे आवत है। अब अगर शर्म करब तो करते रह जाब, अब अगर दुनियादारी के सोचब त दुनियादारी हमका लइया खवाई नाई देई, हमार पेट नाई भर देई। आखिर जब कमवा करब, पैसवा मिली, तब हम खाए के पाउब ना। अब महंगाई यह तरीका के जात बाटे, गेदहरन के ना ढंग से पढ़ाई लिखाई होई पावत है, ना कपड़ा लत्ता के निरमा साबुन होई पावत है। आ का कीन जाई अम्मा, कम से कम जवन गुना सहुरवा बाय हथवा मा, ओका त यूज कइके कुछ पैसा न मिलिन जाए सकत है। आए उनके सबन कमात हैं तो उनके सबन के बचते हुए घर क खर्चवा निकर जाई, तो गेद गेदहरा क पढ़ाई लिखाई होइ जाई। बतिया तो खैर सहिए कहत हा दुलहिन, लेकिन का छोटकी राजी होई? हाँ अम्मा, छोटकी से पूछी, देखी का कहत है छोटकी। अच्छा तो ठीक है दुलहिन, जब तुहका इहे सही लागत बा तो करो फिर भाई। आ ना होए तो हमहू सब्जी उब्जी के दुकान खोल लिए बहरे बाजारी कुआरी। ए अम्मा, हमरे सबन के रहते हुए तुहका कौनो जरूरत नहीं है काम धंधा करे का। तू बैठो घरे, घर दुआर रखाओ, बाकी तो हमरे सबन के ऊपर छोड़ दियो अम्मा। अब हमरे सबन के रहते हुए बुढ़ौती बेरा तू इहे कुल करबियो, जे नाई हंसे क तेऊ हंसी। अरे दुलहिन, भगवान करे हमरे मियन पतुआ सबका दिए, तू कितनी नीक यहाँ दुलहिन। अच्छा अम्मा, जाई हम छोटकी से पूछी, देखी का कहत छोटकी। का बच्चा जा। का बताई दादा, आज हम धरे होइत अपने मालिक के कर कमाई, तो हमरे गेदहरन का इतना नहीं मुसीबत उठावे के पड़त। बहिनी लोग, फरीदार दुनिया बनावत है। आज हमरे गरीबता बा तो केहू नात बात नहीं पूछत है। वहीं बगलिए हमरे पर पड़ोसी खियाँ सबही आवत हिन, आ सब चला जइहें, लेकिन नाई कहिहें, लाव जाई इनहू घरा तंची कड़ियाए आई। अरे काहे अइहें? हमरे सबन के दू दू तीन तीन ठो गेदहरे हैं जवन, अइहें तो 10-10 रुपया दिए के पड़ जाई कुल गेदहरन का ना, यही खातिर केहू नाई देखाए परतिन। जरे जाई लड़कवा इतना कपड़वा गंदा कइ दिया थिन कि सफात नाई। का बताई, इतना हमरे घरे में ऊ होई गे बाटे कि सारे का निरमा साबुन ले नाई रह गे बाटे। इतना कपड़ा गंधवाए गंधवाए धरे रहत हिन कुलहिन, एक एक ठी निकाल निकाल के धरे रहत हिन। लेकिन का करबे करी, हमरे सबन के तो बचपना रहा है, हमरहू सबन तो निकाल निकाल फेंके रहत रहे हैं। गेदहरवन का कितना बोलबे करी। वही गेदहरे तो हईन, इतना समझदार नाई भए हैं कि कपड़ा ना गंदा करें, खेले कूदे ना। अबहिन उनका का पता कि घरे के स्थिति का है, का ना है। उनका तो बस खेले कूदे खाए से मतलब है। का बताई, हमरे तो एको समझ में नाई आवत है। दू दू जने कमात हैं, तबो घरा में पूर नाई परत है। ए छोटकी, का करत हईस? का करत हई जीजी, इहे कपड़वा धोवत हई गेदहरवन के। कुलिन उतार उतार वहीं तख्तवा फेंक के चला गए रहिन ही। तो हम कहें लाव उतारे यहाँ कुलिन घाम खुला है, धोए के फैला देई। देखत हऊ ना एको निरमा ना साबुन, इही पनिये में खंगार खंगार हम कहें लाव डाल दी मल मल के। लेकिन ई इतना गंदा होई गे बाटे कपड़वा कि सफाई के नावे नाई लियत है। अब का करी जीजी, इही पनिये में धोए धोए के डाले का है। का कीन जाई छोटकी, वैसे अपने सबन के गरीबिये आइ गे बाटे। अब का करे मनसेधुए बेचारे, दुई के दुइनो जने तो कमात हैं, लेकिन जब खर्चवे नाई पूरा हुअत बा तो का कीन जाई। अब दिहाड़ी 200 रुपया पावत हैं तो चार छह ठू गेदहरा, अपना दुई जने, तीन जने हमरे, तो कैसे खर्चा पूर परी? हाँ जिज्जी, बतिया तो खैर सहिए कहत हो, मनसेधुए के कौनो गलती नाय है। उनके लोगन तो बेचारे कमाते हैं, आखिर खर्चवे जब घरे केतना बा तो कैसे पूरा परी? छोटकी, हम एक ठी उपाय सोचे हई, का हमार साथ देबी? कौन उपाय बड़की जिज्जी? छोटकी, तै तो जनते हईस ना कि हमरे राखी बनावे बहुत अच्छा से आवत है और रक्षा बंधनो आवत है, तो काहे ना हम रखिया बनाए बनाए के लइके चली बजरिया मा बेची जाई। और ओसे जवन मुनाफा निकली, तवने से घर के खर्चा चल जाई। आ मनसेधुए जवन कमात हैं, तवन आपन बचत होइ जाई दुई चार छह दिन के। बतिया तो खैर सहिए कहत हऊ जिज्जी, लेकिन का ई बतिया बूढ़ा से पूछियो? आ कहूँ अगर अपने नात बात के केहू देख लेई, त का कही? का कही का, नात बात का कहिहैं? अरे मने हमरे लोगन सुखे रोटिया खात हई, त नात बात रोटिया पे नून धरे आवत हैं, जवन नात बात कहिहैं। आ जब इतने नात बात के बात बाटे, त तनी बजरिया से हटके निचवा के वरिया बैठ के बेचा जाई। हाँ जिज्जी, बतिया तो खैर सही कहत हऊ। तो काव कीन जाई, कहिया से कमवा चालू करबियो? आ जितना जल्दी होइ सके उतने जल्दी। आ हम तो कहत हई आजे से चालू कइ दिए। हमरे लगे थोड़का सामान पड़ा है, तो काहे न चलो मिल बांट के बनाए लीन जाए। जिज्जी, हमहू ये कपड़वा खंगार के फैलाए के आई थई, आ चलो बनाई जाई। अच्छा तो ठीक है छोटकी, हम चलत हई सब समनवा लइके आई थी। मुसीबत में अम्मा केहू ना सहारा, मुसीबत में अम्मा केहू ना सहारा, भला ऐसे में कैसे होगा गुजारा, भला ऐसे में कैसे होगा गुजारा, मुसीबत में अम्मा केहू ना सहारा। दुख के गठरिया बहुते बा भारी, दुख के गठरिया बहुत बढ़िया राखी बनाए हइस। ई बाय कि तै जवन कमवा मन से करत ही ना, ओका बहुत बाकायदे बढ़िया निभावत ही। केतना नीक राखी बनाए हइस बहिनी। ए जिज्जी, हम जानी थी, तू खाली हमार मना रखे के मारा ऐसन कहत हऊ, और बाकी हमार रखिया बढ़िया नाई बना है। नाई छोटकी, तै बहुत बढ़िया राखी बनाए हइस। ए जिज्जी, तूका तो अच्छा लगता है, लेकिन लेऊ वाले का अच्छा लागे, तब तो बहुत बढ़िया है। बहिनी, एतना कुल्ले रखिया बन गया है, अब चल, चल के बजरिया में बेच ढारी एका, ठीक है? हाँ जिज्जी, बजरिया में चल के बेच तो अउते रखिया, लेकिन एक ठी बात कही जिज्जी, काहे ना अपने सन कपड़वा चेंज कर लिया जाए, ताकि बजरिया में उतना केहू चिन्हियो ना पावे अपने लोगन का। बतिया तो खैर सहिए कहत हइस, लेकिन का पहिनी जाई कपड़वा चेंज कइके? ए जिज्जी, अपने नंद के जवन सुटवा रखा बा, सलवरवा कमीजिया, आ ना हुआ तो उहे चला पहिन लिया जाए। आ सबही जानत है नात बात टोला मोहल्ला कि अपने लोगन सड़िए पहिनी थी, आ सलवार समीज त पहिनत कब्बो केहू देखे नाई बाय। अब अगर केहू देखो लेई त आए घरे आ केहू कहबो करी बूढ़ा से, त बूढ़ा कह देइहे साफ है कि हमार पतोहिया नाही रहीन है, हमार पतोहिया त साड़ी पहिनत हिन। आ सूट पहिने वाली का जानी केहू रहा होए, कई जान तोहरे आँखी पे चश्मा लाग रहा होए, नाई जनान होए तू का, कई जान भूत ऊत देखे हमरे पतोहियन के। और का बहिनी, वैसे एक मुखानी के सात मनई हुआ थिन दुनिया में, कह दिए होए केहू बेचत रहा होए। चलो जिज्जी, फिर चेंज कर लिया जाए। चल बहिनी, बहुत बढ़िया आइडिया दिहे तै छोटकी, तोहरे तो बहुत दिमाग है। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे अपनी बहन को ना भुलाना, भैया मेरे अपनी बहन को ना भुलाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे अपनी बहन को ना भुलाना। इसे समझो ना रेशम का तार भैया, ये तो राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना रेशम का तार भैया, ये तो राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। तुम्हारे छोटी बहन का यादगार भैया, तुम्हारी छोटी बहन का यादगार भैया, ये तो राखी का मतलब है प्यार भैया। तुम्हारी छोटी बहन का यादगार भैया, इसे समझो ना राखी का तार भैया, तो इसका मतलब है बहना का प्यार भैया। मम्मी, हमनी आंटी के यहाँ से लेबे राखी। देखो कितना बढ़िया बढ़िया गाना गाय के सुनावत है, कितना बढ़िया बढ़िया राखी बेचत है। हमनी के यहाँ से लेबे मम्मी राखी भैया के बांधे खातिर। ले लो रक्षाबंधन अपने भाइयों के लिए, छोटे भाई, बड़े भाई, बुजुर्ग भाई, सब भाइयों के लिए रक्षाबंधन। प्यारा प्यारा गुड्डा वाला, खिलौना वाला, प्यार प्यार से बना सब रक्षाबंधन ले लो। 10 रुपए का, 5 रुपए का, 20 रुपए का, 30 रुपए का, जैसे मर्जी वैसे लो, प्यार से ले लो भैया। रक्षाबंधन राखी ले लो भैया। अरे दोनों जनी बहिन बहिन हऊ का? बहिन बहिन ना हई भैया, देवराना जेठाना हई। का करी, हमरे घर के मुसीबत बहुत बुरा है, खाए पिए के बहुत दिक्कत रहा, तो दिमाग में आवा कि रक्षाबंधन नकचाने हैं, तो लाओ रखिए बेची, कौन पता ऐसे थोड़ा घर के स्थिति सही होइ जाए। ए बहिनी, चिंता ना करा हो तोहरे दोनों जनी, हमरे सौन के जितना जान पहचान के लोग हैं ना, तोहरे दुकानी पे भेजब रक्षाबंधन खरीदे खातिर, आ तोहार घर गिरस्ती सब सही होइ जाई, तू चिंता ना करा। तोहरे दोनों जनी के हमका स्वभाव बहुत अच्छा लाग। भगवान करे ऐसे देवराना जेठाना सबका मिले। और भैया बाबू बहिनी लोग, आपो सबही से रिक्वेस्ट बाटे कि जे केहू का राखी के जरूरत होई रक्षाबंधन के, ते केहू बड़की जिज्जी के दुकानी से जरूर खरीदिहें। इनके दोनों जनी बहुत मेहनत करता हैं। अरे जान पहचान के बहुत मनई हैं, हम सबका तोहरे दुकानी के पता दे दियब, आ तोहरे दुकानी पर से सब राखी खरीद के जाई। अरे बहिनी, तोहार बहुत बहुत दिल से धन्यवाद, इतना हमरे खातिर करे खातिर। और भैया बाबू बहिनी लोग, आपो सबही का दिल से धन्यवाद पूरी वीडियो देखे खातिर। वीडियो अच्छी लाग होए तो प्लीज वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब, शेयर, कमेंट जरूर करिहें।